अरे मोरी माई रे माई, अरे बहिनी का कहती है, आज पंचमी आटे बहिनी, पंचमी। मारे खुशी के मारा गए ना बहिनी, दुई चक्कर चरी लइके आए ना, वहीं ब्याह वाला होइ गया ना बहिनी। यस हाइबी हाइबी चरियवा भई गया हमारे, यस हाइबी हाइबी। इनके सब का कहा, इनके सब नाई कहते कि लावा जाई, एक आध बोझ चरी वरी उठाए लाई। हाँ बहिनी दीदी, ऐसे इनके सब करा थे। हाँ, नहीं तो यही मनई के जीव कई गति पे आए। आ दुई बोझ चरी लइके आए ना, दुई चक्कर है बहिनी, हमरे बहुत दूर चरी खियत बा, बहुत दूर। आ यही जाई तो देखत यहाँ रोज बरसात है लहरा का लहरा, हमारे बिछलहा लेके, हमारे बिछलहा लेके, वही में हमारा गति होइ जात है। हाँ, नहीं तो बहिनी। ए छोटकी, छोटकी, अरे बहिनी, चाह वाह बनाए हुआ लाओ तो एक घूंट पीत। हाँ दीदी, चाह बनी गई बा। चाह बनी बा दीदी, लइके आवत हन। कहाँ गई रही दीदी? हम तो जानी कहाँ चली गई। लिया दीदी, चाह पी लिया, पकौड़ी खाई लिया। और अबहीं बनत बाई दीदी कुली। सब जुहाए आई बनाए के बाई दीदी। कब्बे से लखत रहन दीदी, का जानी कहाँ गई, चाह वही ना पिए आवती हैं। और लखत लखत ये तरह जूनी होई गई, कहाँ चली गई रही दीदी, आज चाह वही ना पिए आयु। अरे छोटकी, आज जनतिन यहाँ पंचमी आटै। हाँ, तो बहिनी हम कहन जाई, चरियवा काटि लाई। अब बहिनी दुई दाई आयन गयन वही रवा दामा। अब पानी बरसत बा लहरा का लहरा। हमारी चाहता मारी बिछलहा भवा बाटै, एतनी गम्हीरी चरी बा। अब बहिनी इनके सब सुनबै नाय करते कि लाइ के चरी वरी एक आध बोझ धई दिए। अब बहिनी वही चाहता मा दुई दाई लइके आयन। हलो बहिनी, जइहा पी लियई, आ जाई एक आध बोझ घासिया काटि ले आई। तब वही लागे आई, तब लख तू यारी करा। अब आउब तब हमहू बनवाउब बहिनी। ठीक है बाई दीदी, पी लिया, जा घास वास काटि लावा, और तब लख जौन बनाई पाए रहा बनाऊ, आज तो बनवा जाए दोनों जनी आई दीदी। हाँ, तो खाना वाना बना लिया जाए, खा लिया जाए, तो चला जाए आराम से कोयर वोयर काटा जाए। हाँ, नहीं तो आज पंचमी का दिन है आई दीदी, आ तब के, हाँ, देखत यहाँ पंचमी बाटे आज, वो आज भगवान आज मारी लहरा पर लहरा आवत है। हम नहीं कहिए से कहत रहा पंचमी आए, झलुआ झूले चला जाए, झलुआ झूले चला जाए, कजरी खेले, कजरी गाए। आ दीदी आज छिंदी गाना जवाना दिन कई देहे बाटे, पंचमी का दिन है, लहरा पर लहरा आवा करत बा। लागत बा झलुआ वलुआ झुलाई न जाए के मिले दीदी। अरे हाँ बहिनी, देखात त वैसे बाटे, आज तो जवना लहरा का लहरा आवत बा। आ एतरा दिन से मनई पंचमी पंचमी रटे रहा कि पंचमी का झलुआ झूला जाए, सब जनी मिला जुला जाए। आ आज जवन दिन होइ गवा लहरा पर लहरा आवत बाटे। अब हरी एतरा तेज घाम हुअत रहा, एतरा तेज घाम हुअत रहा, नाय बरसी पावा, मनई का धान केतना सुखाई गवा, एकदम झुराई गवा सींचे बिना। हाँ, तो अब पंचमी का बरस बरस के दिन भगवान मारी एकदम सौकिया ना है, लहरा पर लहरा आवत है। हाँ, नाहीं तो बहिनी देखा जाए, झूले जाए के मिले तो चला जाए, झलुआ वलुआ झूले, सबसे मिले जुले, आ नाहीं तो यहीं अपने घरे पंचमी मनाए। हाँ, नाहीं तो का करा जाए बहिनी। हाँ दीदी, पूरा वैसे लागत बा। अब की पंचमी भगवान मनाए हैं। आज पंचमी के दिने दिने देखत यहाँ दीदी के छक छक हट पानी बरसत आया है भगवान। हाँ दीदी, देखत यहाँ अब की, आय हरदम सब जाए के घुघुरी चढ़ाए आवत रहिन, काली माई के चौरा चढ़ाए आवे, बारन बाबा के लगे चढ़ाए आवे, शिव बाबा के लगे चढ़ाए आवे, शंकर भगवान के लगे चढ़ाए आवे। आ देखत रही दीदी, देहवा पर चढ़ाए आवे, आ देखत यहाँ, अब की के पानी छका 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 बरसत बा भिनसारहिन से। आ जैसे भिनसार भा तैसे लगा लगाई दी लहरा पर लहरा, लहरा पर लहरा। हाँ, तो जानी दीदी, अब की भगवान पंचमी मनावत है, तब तो पंचमी एक दिन आज बरसत बा पानी। आज केतना दिन से देखत रही दीदी, मारे घाम के, मारे घाम के, रहाई सी नाई होत रही, जे जात रहा निरावे उरावे खेते बारी। अदावा किंची फरहर भवा रहा हा। अरे बहिनी, देखे ना, मारी लाइन लगाए रहिन, सब जात रहिन काली के चौरा चढ़ावे। आ हो हुआँ उसरहवा पर जात रहिन चढ़ावे, हो हुआँ दाना मामा के लगा जात रहिन चढ़ावे। आ डेहवा पे, आ हो हुआँ बन के घिराऊ खेतवा के लगा, घर के लगा, सकतहा सब जात रहिन, लाइन लगाए रहिन। का रे बहिनी, दखिनाही आपन अम्मा कहाँ गइन? वही नाई गइन चढ़ावे। अरे मोरी माई रे माई, आई हम चली गए चरी काटे तो बूढ़ा का नाई कि जाए चढ़ाए आवे, देखत हा फरहर भरहा, देखत यहाँ एकदम पानी घिरे बा चारी वारी से, कब बरसे के लगा लगाई दिए। आए दुई तीन लिए भिनसारे से बरसा किंची फरहर भा, तो मनई भरभराई के निकरिन चढ़ावे ताई। नाही दीदी, आपन अम्मा गइनी चढ़ावे गए हैं। अरे पहिले गइनी दूध लइके आइनी, वही लागे नहाइनी वहाइनी, आ घुघुरी लिहिन, आ जानी दीदी, आ गइनी अपने गोइया गोहार। कि चली जाए, हरा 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 चढ़ाई के चली आवे। अब देखत के दीदी बुनिया लाग बिछलहर होइ गवा हो, हुआँ जात ही, जहाँ कचवा चकरटवा बाटे। अब वहीं पे तो देखी थी गिर गिर परा थे बहुत जनी, अपने खेतवा के लगा देखात है, गए रहे हैं। हाँ, तो नहाए वहाए के गए आए बूढ़ा, वही बिछला के गिरी है ना, तो माटी वाटी लपेट के आई है, नाही तो अनका जान पर खड़ा भवा खींची पुरनिया मनई जाई लपक के चढ़ा के भागी आई, तो हुआँ गोइया गोहार के साथ जो हाथी है, नाही तो। अच्छा दीदी, चइया पी लिया, पकौड़िया खाई लिया, और जा घसिया तू ले आवा, आ चल भाई हम तौला कल्ले कल्ले बनाऊ, कुछ कुछ अब आऊ तो दोनों जनी बनावा जाए मिली के। अब नहीं खाई लिया जाए, वही लागे चला जाए, कोयर वोयर काटा जाए, गोबर ओबर बहावा जाए। का करें, कबा पंचमी हुआ भाई करे, आ खाना पीना बन जाए, एक टाइम वैसे संझा तक का धारा रहे, संझा बनवाइन का ना रहे, आ ना बरसत रहे चला जाए, किंची झलवा वलवा झूल जावा जाए। हाँ, नहीं तो का करा जाए दीदी, अब की जब भगवान है पंचमी मनावत है, तो काहे का झलवा झूले जाए, हाँ, नहीं तो। ऐ ठीक बा बहिनी, दखिना हो, जाई हम लपक के घसिया ले आई, देखत हा फरहर देखात बा, दयावा निमुच गवा बा, ऐसा ही निमुसा बा, जाई बहिनी, जाई जल्दी घसिया ले आई, चरिया लाई नहीं आए हैं, आ घसिया ले आई रहा बताई अपन चला तौरी के तू बहिनी आगा सुहागा करा, अबे घास लेके हम झट्टा से आई थी एक लपक का मैं एक बोझा घास, अब लागे कुछ कुछ करे रहबू, आ दोनों जनी मिल के बनाई लिया जाए बहिनी। हाँ, कवन कहे हुआ चूल्हा चक्की बारे के बा, गैस पे बनावे के बा। ना धुआं लागे, ना आँच लागे, वहीं छाहे छाहे बनाए लिया जाए। अपन दिन भर खावा जाए, मजा उड़ावा जाए। हाँ, आ फरहार रहे चला जाए, झलुआ बलुआ किंची झूला जाए, कजरी वजरी गावा जाए, आ नहीं तो यही घरे गाय लिया जाए बहिनी। हाँ, नहीं तो। हाँ दीदी, बहुत बढ़िया फरहार होइ गवा बा, देखा, दया फरहार होइ गया। हाँ, हाँ, जा, जा दीदी, तू घसिया ले आवा, चल के हम तौनी के आगा सोहागा करी थी, आ तौनी के अबे बूढ़ा आ गई है चढ़ाई के। अबे के बरसात रहा, भीगी तो गई नहीं है। आ लेकिन यही है, अबे इतने झूरे कपड़ा उपड़ा पहिरी लई है। आ ताला का पकौड़ी उकौड़ी बनी बा, खाइए आई है। आ अबे और बने, हाँ, तो पनीर वनीर बनाई ले, पनीर बनाई ले, मटर पनीर, पूरी, कचौड़ी, सोहारी, आ भजिया, गुलगुला, आ यह अगड़म बगड़म बनाई लिया जाए दीदी। हाँ, कुल मिलाई के। अहे दखिना हो बहिनी, अरे बहिनी, मालपुआ और बनाई ले, हमका मालपुआ हमका बहुतै अच्छा लागत है। ये खतम हमारे मन पसंद के बा मालपुआ। अच्छा दखिना हो, चला तू इंतजाम करे रहो, मालपुआ बनाई लिया जाए। हाँ, नहीं तो कहाँ ही यार रोजे के करे बनात है। ये फगुई पंचमी आवत त मनई मारे शौक के मारा बनावत है। और कहाँ के मारी जुटा रहा था बनावे, टहली से मौका ही ना मिला था बरस बरस के दिने। अब बहिनी मारे खुशी में सब फटाफट काम बूता कइ लिया थी, अपन बराहो बिंजन बनावत खात हिन, मजा उड़ावत हिन। हाँ बहिनी, आ नैहरे गवा गहुआ त दूसर बात ही रही। आ बूढ़ा जवनिया है, नैहरे ना जाए दिया तिनी हाली से अपने सबका। आ ना जाए दिन त ना जाए दिन, ना जैसे ना जाए दिन है, जेका जवन नीक लागे, कुली चला सबके पसंद के खाना बनाई लिया जाए आ खाई लिया जाए। आ बढ़िया हंसी खुशी से रहा जाए, ई तो अपना घर है, सब दिन यहीं रहे के बा बहिनी, तो का करे, हाँ, नैहरे कई दिन जाए मनई। चला, पंचमी का ना जाए दिन, राखी चला जाए बढ़िया, 2 दिन 4 दिन रहा जाए, तो वही लगे आवा जाए नैहरे से। हाँ दीदी, चला ठीक बा। अरे दीदी, तौला के धनवा ना के खरौ निराई उठे, आओ जब खेतवा निराई उठा रहे, तब फुर्सत रहबे करे। आ तौला के अपने बिट्टी उट्टी आ गई है, बड़की दीदी आ गई है, अपन दोनों जनी रही है, का करे करे है, हाँ? आए, निराई होई निराई बनावे खाए करे है, अपन दोनों जनी रही है, दोनों बहिनी बनाई है, और बूढ़ा वनहु सब खाई है, पी है, रही है, आराम से 2-4 दिन वनहु जीवान करी है। अपने सब चला जाए, अपने अपने नैहरे, अपने सब अपन वहीं रहा जाए, 2-4 दिन जीवान करा जाए, टहरा जाए, घूमा जाए, बाजार जावा जाए, सखी सहेलियों से मिला जाए, गाँव में सब चाची मिली है, माई मिली है, काकी मिली है। अच्छा तो हम जात हैं बहिनी, जाई लपक के घसिया ले आई, दावा फराहर भावा बनाई, तो ऐसे कौनो पता नहीं है कब बरसाई लागे भर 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 भर। जा जा दीदी, हम चल भैया का सहारा करब। आई भवानी की जाए, आ देखत यह बहिनी दीदी, ये कचौड़िया छोड़े ना फूली रही, तब के दगी, भट्ट से दगी, बस देखत यह हथवा हमारा जरी गवा, हे देखत यह बहिनी दीदी, हे देख हमारे का जरी गवा हथवा हमार। अब का करी बहिनी, कोनो ना कोनो खाना कुल बनवाइन के परे बैठी हैं तो। हाँ, नहीं तो एक दिन हमरे मोटकी दीदी हैं, कहीं निचरिया काट के लाए हैं, जाई घसिया काट के लाए आई, आ चला तू तहुलक शुरुआत करा, अब बयाव दोनों जनी बना जाए। आ तो के का जनी का करे लागी ना बहिनी, तरह जोनी होई गए, आ तीन ना है तो का करी बहिनी, कोनो ना कोनो खाना हमका बनवाइन का बाटे। हाँ, तो हम बनावे बाजी हैं, तो हम बनाइन के परे चाहिए, आवे चाहिए ना। हाँ, बहिनी दीदी देखती है। हाँ, एक तो नैहरे ना जाए के पायन, हमार बाबू आए रहे हैं, लेकिन जाए के ना पायन। हमरे वैसे गुस्सा लागी जाते हैं, हाँ, नहीं तो। कान का हमारा दीदी गइन, का जनी कहूँ झलुआ वलुआ झूले लागिन घास के बढ़े रे, आई ना अबहीं तक का। सासू रे मारो बिना माई कई बिटियावा, किया नहीं है हमारा खबरिया ना। सासू रे मारो बिना माई का बिटियावा, अरे मरी माई रे माई, घसिया काट लिए रहन, आ उठाई नहीं नाई पावत रहन बहिनी, वही अफनाए अफनाए छटपटाए छटपटाए वही रहि जाती रहन कि खनवा वही बनवावे के बा, हमार देवरनिया बनावती हुए बेचारी, अकेले जुटी हुए हमार देवरनिया। आ चली बहिनी देखी तो, आ कौनो खान दुई मनई गए मनई से उठवाए न लइके आए न। चली देखी हमार देवरनिया जुटी हुए, चली बनवाई हाली हाली फटाफट बनाई। हाँ, नहीं तो बेचारी वही में जूझी हुए अकेले। सासु रे मा रोवई बिना माई कई बिटियावा, किया लइहैं हमार खबरिया ना। अरे मरी माई रे माई, देखत हा बेचारी, हमार देवरनिया अकेले जुटी बाटे, देखत हा गौती बा बेचारी, मारे कुरेद के मारा रोती बा कि दीदी हमारी कहिन घसिया लइके आउब अबे बनवाउब। अब बहिनी हम वही घास काटि लिहन हमारे लालच के मारा, बहुत बढ़िया घास रही, बहुत सुंदर घास रही। अरे बहिनी कहत है ना ऐसे पहटा धरन, अब काटत काटत चली गयन, ताके नाई केतनी काटे है ना केतनी ना। अरे बहिनी जवन बोझा घास काटि लिहन, अब ना ओका उठाई पाई, ना छोड़ के आई पाई। अब वहीं छटपटाई छटपटाई वैसे रहि जाई बहिनी, वहीं एकदम वहीं छटपटाई छटपटाई वैसे रहि जाई। अब बहिनी, अब वहीं के दुई ठी घसेहरा गई, वहीं से उठवाएन त लइके आवत हन। अरे मरी माई रे माई, हमार देवरनिया बेचारी देखत हा, गावती बा बेचारी और रोवती बाटे और बनावती बाटे। चली बहिनी, हथवा पटाई लेई, कराई लेई, हाली हाली हमहू बनवाई लेई। नहीं तो बेचारी सोचत हुए कि दीदी कहि के गई ना, अउबे नाई किहिन, हम यही में बाजी बाजी मारत हैं ना अकेले। का करी, हमार दीदी चली गई घासी का, कहिन कि चला आगा से आगा करा, अब्बे आउ बनवावे। अब वही मेरे दीदी का पता ही ना चला, का जानी कहाँ घासी का चली गई, लौट के अउती नाई। ये जाने होई तो हमार बाबू आए रहे, चली गई होते ना, बरवरी चली जाई थी ना, पठौती तब। हाँ, हम ना जानत रहन कि हमका अकेले यहीं बाजी बाजी मारे के परे। देखतिया बहिनी। देखतिया बहिनी दीदी, हे देखतिया, ये तना तक खोआ वाला गोझिया बनाए हैं, और ये का छोटकी सांचा लाए बनाए हैं, सांचा से छोट छोट गोझिया बनाए हैं। और देखतिया बहिनी, ये देखा, हे तना कुल्ले कचौड़ी बनाए हैं, नहीं हम ससुर का दगी भड्ड से नहीं देखतिया, जैसे गुब्बारा फूली गया कचौड़िया हमारी, बहुत सुंदर कचौड़ी बनी बाटे। अब भड्ड से दगी हमारा सगरो हथवा जरी गवा, कहू बतौबे करी। अब देखतिया बहिनी, ये देखा, एक झौली भर के नमक पारा बनाई लिए हैं। हाँ, नहीं तो चाही के साथे कई दिन ले खावा पिया जाए। हाँ, नहीं तो आज बनाई के धई लिया जात बा, कई दिन ले खावा जाए, का कुलिया दे खा लिया जाए। देखतिया बहिनी दीदी। अहे देखा बहिनी दीदी, देखतिया हे, हाथे वाला गोझिया बड़ा बड़ा बनाए हैं। अरे तो ई चासनी बोरे वाला आता है कि मारे एक बड़ा बड़ा बनाई लिए हैं। हाँ, तो आज खाए वाली छोटकी नहीं बैठे, अब एक आने दिन चासनी बनाई के हम बोर दिए बहिनी दीदी ना, तो एकदम हम कहता एकदम मजा आ जाए खाए में, एकदम मजा आ जाए। लेकिन हे बहिनी दीदी, आज पंचमी आ ना, ये तरह सामान बनाए हैं, और जे जे वीडियो देखत हुआ, आ चलिए तू बहिनी दीदी तो सब जनी खवाई दिए थे, बड़की गोझिया खवाई दिए, आ ये नमक पारो खवाई दिए, आ देखतिया एक कढ़ाई भर के पनीर बनाई के धरे हैं, आ देखतिया बहिनी दीदी एक कुकर भाताओ बनाई लिए हैं। आ देखतिया बहिनी दीदी, हे कचौड़ियो खवाई दे, हे छोटकी गोझिया खवाई दे। आ हे बहिनी दीदी चली अउती हो, अब की हम नैहरे ना जाए के पाएन। देखतिया दीदी हमारे घासी का चली गई, कहिन अब्बे आउब, अउबे ना की नहीं, अकेले छटपटाई छटपटाई बनावती हैं ना बहिनी। आ चली बहिनी, और कुछ कुछ बाकी बा, चली बनाई लेई। हाँ, नहीं तो पंचमी सब अब्बे बैरिया हैं, झलुआ वलुआ झूले के जाना मन पे आवे, हमहू चली जाई बहिनी दीदी, नैहरे ना जाए के पाएन। अब बाबू हमार तो आवे रहे, लेकिन जाए के ना पाएन बहिनी दीदी, बूढ़ा हमारा ना जाए दीनी। ए बूढ़ा कहिन हरदम त जात हू पंचमी का, हरदम नैहरे चली जाती। आ एक आध दाईं यहूँ रहती सब जनी, हमहू का बनाई के खावा, तू किंची हमहू बना बनावा खाए का पाई थी। आ हरदम पंचमी के अपने भाई त खाए का पाई थी, त पतोहिया रहे कौन फायदा। हम कहेन अच्छा रहे दिया अम्मा, हम ना जाबे, तू इनका बनाई के खवाओ गया। रखिए त बहिनी दीदी जाए इनका बनाई हरे। आ हम कहेन रहे दिया, अब की हम यहीं ससुररिया में रही, हाँ, नहीं त बहिनी दीदी जब बूढ़े ना खाए का पाई हैं, तो हमरे ना खाए कौन फायदा है, नहीं तो। अब काव करी बहिनी दीदी, देखतिया हमारा देवरनिया सब बनाई लीस, आ सबका देखावती बे। आ हम काव करी बहिनी, हम तो बड़े चक्कर में पड़ गए, बड़े चक्कर में बहिनी। आ गए ना घासी का चली गए ना बहिनी, आ मारे लालच के मारा काटत चली गए ना, काटत चली गए ना, घूम के तकबे ना के हन कि थोड़ी काट लिए लेके भागी जाई। आ कह के गए रहे ना अपने देवरनिया का कि चला आगा सुहाग करा, अब्बे आउब हम बनवाउब। अब काव करी बहिनी, अब घासी के चीज या लालच वाली चीज नहीं आटे। अब बहिनी काटत काटत चली गए ना, वैसे पाटिया है ना, वही गन्ना खेतवा में ना, अब काटत चली गए, तकबे ना के हन केतना काटत हन। अब बहिनी जब उठिया ना देखा था, ये तुम्हारी घास नहीं घास। अब काव करी बहिनी, वही छटपटाई छटपटाई रह जाती रहन, छटपटाई छटपटाई रह जाती रहन। हाँ, तो घसेहरा वही के गइन, उठवाइन बहिनी तो आवत हन। अब काव करी बहिनी, गलती हमसे होइन गई बा, भाग गई हुई तो घसिया और धई के और लइके तब्बा भले रहा, हाँ, नहीं तो खाई पी के जाई ला आई। चला फिर कौनो बात ही ना, चल थाई देवरनिया से अपने कह दिया भाई, काव करी ऐसे ऐसे होई गवा हा तो आए ना पायन है। ई बात ना, लेकिन देवरनिया हमारे ठीक ही बात है। उ जानती होए कि कौनो वथुआ में फंस गई हमार दीदी, तब्बै ना आई। ए, का करी बहिनी, कब्बै से बनावत ही हन, अब बनावत बनावत हमरे अलसाई लागत जात है। हाँ, चलत है ऐसे किंची बे ऐसे औंघाई लिया भाई, सोई लिया किंची बे ऐसे बैठे बैठे, अबै बनाई थी, हाँ, नहीं तो का करी बहिनी, बहुत देर लाग गए बनावत बनावत हमका। कैसे खेलै जाबू हो, कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बादरिया घेरे आवे ना नदी। कैसे खेलै जइबू हो, कैसे खेलै जइबू सावन मा कजरिया, बादरिया घेरे आवे ना नदी। बादरिया घेरे आवे ना नदी, बादरिया घेरे आवे ना नदी। हा, कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बादरिया घेरे आवे ना नदी। अरे मोरी माई रे माई, हमरी जहन हमार देवरनिया बेचारी यहीं बनात बनात, गावत गावत, रोवत रोवत बेचारी ऐसे औंघाई गए। आई दैया, अब भला करैया में ना गिरी, नहीं तो हमार देवरनिया जरी जुरी जाती आज पंचमी ही का। देवरनिया, हे देवरनिया, हे दखिनाही, अरे बहिनी सोई गए, अरे करैया में गिरी, गिरी करैया में, अब्बे करैया में ना गिरी जा बहिनी, नहीं तो बरस बरस के दिन मुँहा उहा जरी जाए। गोझिया गोझिया रह जाए बहिनी, मुँह तो खराब हो जाए, करैया में गिर जाबे। अरे हे देवरनिया, हे देवरनिया। अरे मोरी माई रे माई, गजब हम औंघाई गई रहन। अब भला कहा करैया में ना गिरे ना बहिनी, नहीं तो आज तो पंचमी, पंचमी नहीं रही, हमार मुड़वा एकदम तली उठा पाए बैठा लवा मा। हाँ तो अस्पताल लेके जाए के परत। ये कहती सब की पंचमी के अब की नैहरे ना आए, पंचमी एका परी ना है ससुररिया मा। अरे मोरी माई, हे देखा तेलवा जरी जात बाटे। अरे मोरी माई रे माई, तेलवा देखत है केतना चुकी गवा। जरे जाए के वैसे हमरे औंघाइये लागी जात है। भला कहा तेलवा करैया का बरा ना, नहीं त हमहू बरी जाइत वही सथवै सथवै। हाय हाय, कराही चूल्हा छोड़ देहु, नींद के मारे कराही चूल्हा छोड़ देहु, नींद के मारे कराही चूल्हा छोड़ देहु। जरे जाए का बहिनी दीदी देखतिया, आ वैसे खाना है अकेले बनावत बनावत एतरा जूनी होई जा, आ एतरा जून सो जात रहा है, तइये से हमरे औंघाई लागी गई, का करबै करी। अरे हे देवरनिया, कुली बहिनी अकेले बनैले है खाना माता। अरे मोरी माई रे माई, कुली बनाई डारी बहिनी छोटका। अरे मोरी माई रे माई, हम तो काहू बताई बहिनी, गए ना वही गन्ना के खेतवा में पहटा लगाए ना, बड़ी बड़ी घासिया रही, हमारे लालच के मारा बहिनी काटत चली गए ना, काटत चली गए ना, पिछवा का तकबे ना के हन, केतना काटत ही है ना, केतना नाई काटत ही है। एकदम वैसे पहटा धरे काटत चली गए, हमरे सुधी से हइये नाई रहा कि हमें खाना बनवावे के बा। रांधे कहत हन छोटकी, अब जैसे खड़ी भयन देखे मारी घासी न घासी, दुनिया ना घासी काटी डारे रहन। अरे दीदी, कौनो बात ही नाई ना। हाँ, जानन कि हमारे दीदी कौनो वो थोड़ा डंगन फंस गई, नहीं तो चली आई होती ना बला के। अब देखत यहाँ दीदी, हो देखा वतना पनीर बनैले हैं। अब देखत यहाँ दीदी, ये देखा इतना एक झौली दही गोझिया बनैले हैं, चासनिया में बोरे वाला। आ हम कहन चास एक बनैले थे, ये लगे कहाँ हुआ, रोजे बूढ़ा लेके आवत हैं खरीद के सामान, ना रिफाइन लावे, ना सामान लावे, वही के मारा लाई रही दीदी ना, हम कुली बनाई डारन। कहन छोटकी बड़की दोनों बनाई के जाए, छोटकी पंचमिया का खावा जाए, आज से बिहान तक का, परहों तक का। अब ओकरे बाद दीदी का करा जाए ना, हे जौन बड़की बा, चासनिया बनाई के बस वही बोरी दिया जाए। अब का कहती है दीदी, खाए में एकदम मजा आए, ऐसे कट्ट से कटबू ना, रसा टप टप चुए। अब देखत यहाँ दीदी, ये एतनी कुल्ले छट्टई बना ले। आ तो ये बिहान परहों तक का छट्टई चलबे करे, अब ओकरे बाद बड्डई खावा जाए। आ ये देखत यहाँ दीदी, क्या का झउआ भर के नमक पारा बनाई दे हैं। आ ये का झउआ बात है दीदी, कम से कम एका रखिए के ओई पार तक का खावा जाए सब जने। चाह बनाई दिया जाए ना दीदी, आ चाहिए या नमक पारावा, चाहिए पिया जाए, नमक पारावा खावा जाए, मजा आ जाए, एकदम मजा आ जाए। अरे का बताई देवरनिया, हम वही घसिया में एकदम हमार दिमागवा पागल होइगा। घसिया देखि के ना हमार दिमागवा पागल होइगा। नाहीं तो थोड़ी काट लिए हुई तो लइके भाग आई हुई, आ हमहू बनवा लिए हुई, तब लग कब्बे न बनी जात, दोनों जनी मिलके बनाई तो। उ तो है ये बा दीदी, आई होतू तो लपिया के बनवाए होतू तो और जल्दी बनी जा होता, कब्बे न बनी जात। लेकिन चला कौनो बात ना ना दीदी, अब तो हम बनाई डारे हैं। हाँ, नहीं तो जब बनी जा तब कवन टेंशन बा। चला तू घासी का गई रही, आए, जब वही चक्कर में फंसी गई तो का करा? आ जब काटत काटत तोहरे ध्यान नहीं भवा, आ काटत चली गई, काटत चली गई, बाद में घास दिए कि तोहार चुरकी सोटा भाई उठाई नहीं पाई तो का करा दीदी? चला कौनो बात ना, बनी तो गवा। अब देखियो बहिनी दीदी, कहा तो ना रहे ना, हमार देवरनिया बहुत बढ़िया बाटे, हमका बहुत मानत है, एकदम हमार बात नाहीं काटत, और ना हमारा है में से पट्टीदारी करे। अब देखियो बहिनी दीदी, सारा खाना हमार देवरनिया बनाई डारी, सारा खाना बनाई डारी सी अकेले, आ तब के कितना बढ़िया से बोलती बाटे। अब देखा हम ना आए पाएन, ना पहुँच पाएन, देखत यह बहिनी दीदी, एक झउआ भर के नमक पारे छान लिहे है, दुइ मेर के गोझिया बनाई लिहे है। अब देखत यह बहिनी, कचौड़ी केतना सुंदर बनाई बा हमार देवरनिया। अबहीं बहिनी हम कचौड़ी नाई खाए रहन, आज हमार देवरनिया कचौड़ी बनाई बा। चलो फिर कचौड़ी खाए के मिले आज। हे दीदी, हमार मन कहत बा ना, चला तू यहीं इकट्ठा कजरी गावा जात, खाना पीना बनी जावा। हाँ, देखत यह बदरा चढ़ा बाटे, झलुआ लुआ झुलाई न जाए का मिले। आओ, अबहीं बूढ़ो का जानी कहाँ बहिरियानी है, न त पता ना, न पकौड़ी खाए यहाँ, आओ, चाह पिए यहाँ, घुघरी खाए यहाँ, आओ, गए हुई है, ललका दीदी किहाँ पहुँची हुई है, वहाँ कुछ दे हुई है, खाए पिए हुई है। चला खाना कुल बन गवा बा, चला इकट्ठा कजरी गावा दीदी, तब वही लगे भाई खावा पिया जाए। हाँ, नहीं तो झलुआ झुलाई न जाए का मिले, देखत यह बादर चढ़ा बा, अका बुनिया लागे कौनो एक पता नाई बा। हाँ, हाँ, देवरनिया, हमहू उहे बतिया कहवइया रहन, खाना पीना बनी नी गवा बा, चाह पानी कराई गवा बाटे, इकट्ठा कजरी गाय लिया जात किंची मना साफ होई जात है। आ उहे नैहर, नैहर के याद आवत बा दौरी दौरी। हाँ, हाँ, दीदी, कढ़ावा, कढ़ावा, कजरिया इकट्ठी कढ़ावा, ये कजरी गाय लिया जाए किंची दिला साफ होई जाए, वही लागे खावा पिया जाए, तब लगा बूढ़ा आ जाई हैं। ससुर बड़ा कड़ा जला बरसे, कैसे जवन करिया ना। कैसे जवन करिया ना, ससुर बड़ा कड़ा जला बरसे, कैसे जवन करिया ना। छतवा तनबई मोजवा पहिरबे, बाहु धीरे धीरे पाउडरबे, करे से रियल चलउबे नाय। छतवा तनबई मोजवा पहिरबे, बाहु धीरिया धीरिया पाउडरबे, करे से रियल चलउबे नाय। जेठाऊ बड़ा कड़ा जला बरसई, कैसे जवन करिया ना। छतवा तनबई मोजवा पहिरबे, बाहु धीरिया धीरिया पाउडरबे, करे से रियल चलउबे ना। आई का जानी कवना कवना व्यंजन आज हमरे बनत बाटे, पता ही नाहीं चलती बा, कौनो निकरती ना है, ना मटकी निकरती बा, ना दखिनाही निकरती बा। का जानी कवना कवना व्यंजन एनन बनाई डारती है घर ही मा। आ का जानी कवा खाए का देइहैं भवानी के जाए। आई पंचमी का आवाई बहिनी, एनके सबका राखी लिहा ना, कहन कि अब की पंचमी का ना जाए दिया भाई। और दुइनो जनी देवरानी जेठानी बनाई है किसिम किसिम के, बना बनावा हमहू खाब। अब बहिनी का बताई, का जानी कवन कवन व्यंजन बनावती हैं, दुइनो मिला ना एक्कौ दाईं गोहरावती हैं, ना बलावती हैं खाए का। और का जानी का का बनाई डारती हैं। या मटकी, मटकी, या दखिनाही, कौनो हमारी जान घर में नाहीं है, जाई देखी तो। अरे दखिनाही, हमारी जान बूढ़ा आई गई, बूढ़ा दुआरा बोलती हैं, हमारी जान गुस्सा आई गया है। अब बहिनी दियरा होई गई, देखती है, अब उनका बलाई के बहिनी दे दे हो तू खाना, तब वही खाती नहीं बनाई ले रही हूँ, हाँ, नहीं तो अब देखा बुढ़िया अब पंचमी जगाई दे। अरे मारी माई रे माई, अनहाई का दसा देखा बहिनी, आ खानावा कुली बनाई के लाइन लगाई के धरे हैं, लेकिन खाए का नाई गोहरावती हैं एक्कौ आखर की, अब बूढ़ा खाई लिया। आ कवनी झूल से वहीं आए के लखती हैं, वहीं आरी बगल टपटियाती हैं। अबे हमरे बन जाए खाना तो अबे गोहराई है दुलहिनिये। अब की जाए नाई दे है, बना बनावा खाए के पावे चारी कवर, आए चारी कवर बना बनावा पावे, किंची और दाबी के खाई लिया भाई। आ ये तरह जो नहीं लेता जवन बाटे हम घुघरी बनाई लिया तरहन, घुघरी खाई लिया तरहन, चाह पी लिया तरहन, आ पकौड़ी खाई लिया तरहन बनाई के। अरे मोरी माई रे माई, हम जाने होई तो बूढ़ा का बलाई के दाई दी होई ते खाई लिए होती खाना। आ हमारा वैसे जरा जाए का अकेली बात है। आ दीदी पहुंची न खाना बनाई रहा, हम कहे लावा एक ठी कजरी खाई लिया जाए तो वही लागे खावा पिया पे हुआ करे भैया मन आए हैं। आए पकौड़ी बनाई के खाई लिया रहन, ओकरे बाद गोझिया, गुलगुला, सोहारी, सब चीज बनाई के और खाई पी के चंगी हो जात रहन। आए अब की तोहरे दुइ जनी का राखी का लिहन, तोहरे दुइ जनी हमका तिउहारे का खाई बिना मारी डारत यहा, खाई बिना मारी डारत यहा। का बताई, हम ना जानत रहन ऐसे दुनो जनी घर ही बनाई के वैसे बैठी रहबू, हमका खाई का न दियबू। नहीं तो पठाई दे हुए तो पंचमी का जाती वहीं अपने नैहरे। हाँ, नहीं तो मारी हमका खाई बिना मारी डारू देखती है, हे कपारे का दिन चढ़ी आवा। आ सबके खाई पिया हुआ तो बा, सब खाई पी ले हैं। आज यही ना हमसे भेटाई के यही कहत बा, दीदी खाए हो, काकी खाए हो, माई खाए हो, आ हमें कौनो बलौती ना है, का खाई हम? अरे ये अम्मा गुस्सा ना, अरे का करा, ये छोटकी बेचारी कुली बनाई सी खाना मा। अरे छोटकी कुली खाना बनाई तो गदइया तू कहाँ कमाए चली गई रही, तू ना बनवाए पाई खाना मा? आ तू बनवाई होती तो दोनों जनी बनाए होते और जल्दी ना हो जाता खाना मा। खाए पी ना लिया हुआ था अबली के, अब जब संझवा के संझवा फिर काव खाए? अरे अम्मा, काव बताई, जवन बाटइ ना। अरे अम्मा, हम कहे ना, गए ना, दुइ दाईं चरी लइके आएन, अउ पनिया बुंदिया आत रहा, हम करे बाद फरहार होइ गवा, तो चहिया वहिया पियन, अउ हम कहेन कि तहुला का छोटकी कुल जुहाए उहाए, अपन आगा सोहागा करे, आ जाई हम लपक के घास काटी लाई। आ जानियो अम्मा, आ वही ठाकुर के गन्नवा मा चली गई रहन। अउ राम दे कहत है अम्मा, हे एत्ता त घास हमरे करिहइयाँ बराबर रही। अउ पहटा लगाए ना अम्मा, अउ काटत, काटत, काटत वैसे चली गए ना, पछवा घूमि के तकबई ना आइ के हन। अउ काटत, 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 काटत अम्मा, अउ बहुत घासी काटी डारे ना, बहुत घास। अउ जब खड़ी भयन देखत है अम्मा, अउ महान्ना घासी नी घासी काटी डारे ना। अरे त काव करी अम्मा, अब वहीं छटपटाई छटपटाई रहि जाती रहन, ना उठाई पावती रहन, अउ ना घसिया छोड़ के आई पावती रहन। अउ अम्मा हमार दिमागवे नाहीं काम करत रहा, काव करबै करी, वहीं छटपटाई छटपटाई वैसे रहि जाती रहन वही खेतवा मा। अउ बदिया मा दुइ जनी गईन घासी काटे, अम्मा वहीं से उठवाएन त लइके आए ना घसिया। त देखे ना बेचारी दखिनाही, बनावती रही, रुआवती रही, गावती रही। त ओका चुप उप करायन, कहे ना काव करी बहिनी, गयन वहीं फंसी गयन, काटी लेन घसिया, मारे लालच के मारा, हा हा के मारा घसिया काटी लियन, अउ उठाई नाहीं पावत रहन, तब उतियो नाहीं रहन, छोड़ियो के नाहीं आवत बनत रहा हमसे। अउ अम्मा गुस्सा उस्सा ना बरसा बरसा के दिने आजु, हाँ, नाहीं त देखत गया आजु पंचमी है, चली के खा, खुशी खुशी खा, सब जने खावा जाए, पंचमी मनावा जाए। हाँ, का जानी का हुआँ गुस्सा आती है, पंचमी के दिने ना गुस्सा के चाही। अच्छा लाव, लाव, खाई, गुस्सा बना लाव, आ तो ना खाई लिया। दखिनाही अम्मा का दे पहिले, अम्मा भुखानी है, पुरनिया मनई खाए, अब्बे अपने सब खावा जाए, एका कुली धरे उठावे का परे ना, खाना कुली। हाँ, एका कुल इंतजाम से धई उठाई दिया जाए, तो वही लगे अपने दुइ जनी खावा जाए, दे अम्मा का खाए। ये दीदी पास से ध्यान लिया, दइया अम्मा खाए तो नहीं खाए। आओ, अबे गोझिया, गोझिया दिया वही खा लेंगे एका। पनीरिया और पूरिया खा लिए पहले। कचौड़ी दे दी चार ठार, एका खा लिए वही लगे अबे गोझिया दे दिए। आओ, हे, बड़की गोझिया दे दिए, छोटकी गोझिया दे दिए, आओ, भतावा दे दिए। हाँ, लिया अम्मा खा। अरे, आराम से खाई लिया, चला वल्ली के आराम करा। आओ, हमरे सब जात है, बैसरिया के लगे कोयरा काटी लिया भाई, गोबर बहाई दिया भाई। तू का कौन टेंशन बा, जब हमरे दोनों मिला है ना, नाई नैहरे गवा है, देवरान जेठानी है, त कुली काम हमरे सब कई लिया भाई। अम्मा, तू है कौन टेंशन बाटे, खाई पी के जा वल्ला, सुआवा। हाँ, नहीं तो जब हरदम तू ही नहीं करा, तू अब की हमरे दुइ जनी है, तो हमरे दुइ जनी करबाई ना, तू है आराम ना मिले। अरे, उ तो है ये बाप तो ये करबा तो है ये तो नहीं तो करत है, जब रहत है तो करत है, आ जब नहीं रहतू तो हमें करे का परत है। आ का करी बहिनी, पुरनिया होइ गएन, भैंसी वैंसी हमार मन कहत हटाई दिए, घासी वासी चली जाई थी लइके आई नहीं, नहीं पाई थी। आ करिहाई के मारा मुड़े पर घासी धइ लिए तो गोड़ा ही नहीं उठाता। अरे अम्मा का करे का भैंसी हटाउबू, आ भैंसी रहत देखा थू, आ चाहे दही खाए, चाहे दूध खाए, आ चाहे शिखरन बनाई के पी लिए, चाहे खीरी बनाई लिए, चाहे सेवई बनाई लिए, चाहे दूधे का हेलुआ बनाई लिए, आ माठा खाए का मिली जात है, आ एक जून के दूध दे दिया तो दुधारा का कुछ पैसो मिली जात है। अरे हाँ दुलहिनिया, उ तो हइये बा, उ तो जब रहत है तो मिली नहीं जात है। तो ठीक बा अम्मा, का करे का भैंसिया बेचबू? अब हमरे दुइ जनी है ना देवरान जेठान, हमरे सब घरे बहरे कुली कइ लिया जाए, भैंसी वैंसी ना हटाई अम्मा, एक तो उठा, हाँ, नहीं तो का, हमरे सब नैहरे जाई राखी बान्हे, तू हियाँ बेच के बैठी रहा। जब पता ही है तो ना दुइनो मिला कुली कइ लिया बा, तो का करे का हम बेचबै करा भैंसिया? अरे रखिया का जाबू, एक दुइ दिन की ताई, तब घास वास लाई के धरे रहबू, तो हम खवाई पियाई देबै, कौनो बात ही नाई ना, राखे रहा बना बेच पता ही है। नम, नम, नम। अरे वाह, अरे वाह, जवन पनीरी के सब्जी बनी गई बा। अरे बहुत मस्त भाई, भाई, बहुत मस्त भाई पनीरी के सब्जी। आ, पनीरिया का सब्जी आराम से कहत है, पता ही है ना, इतना मस्त बनाए है तोहने। अरे मुर्गा मछरी से बढ़िया बाटे पनीरी। जा अम्मा, तुहू मुर्गा मछरी का नाम लेती है, आज नाग पंचमी आटे, हाँ, नहीं तो। और सावन भर मनई वैसे मछरी और मुर्गा नाई खात बाटे, इसाहिन बिसाहिन। हाँ, चरिवारा सब पूजा पाठ करत ही रे, तुहू आज पंचमी के दिने मछरी मुर्गा का नाम लाई लियो। चुपाई मारी के खाई लिया, मछरी मुर्गा का नाम ना लिया, हाँ, नहीं तो। अहिया दखिना हो बहिनी, आ चला अपने सब थोरी के थोरी का खाई लिए, भूखी भूखी तना ना पकौड़िया खाए रहन, हमरे भूखी ना आई ना। अही गोझियो गोझियो चला धाई दिया जाए। अब बिहान परम चौथ रोज ले कहा पता ले खावा जाए कुल। अरे अम्मा पनीरिया पुड़िया खायू, चलो दे दिए। आई भा कतुआरी के इतना सुंदर पनीर के सब्जी बनाई दे है, वैसे हाथ चाटत चाटत आया खाई जाती है ना। काऊ भतावा चौला हमार कुछ ना लिया भाई। अच्छा तो अम्मा यही छोटे गोझिया दे दिए, चार ठारा खाई लिया। अरे चुप गोझिया वोझिया अब कुछ ना खाबै। देखत ही हो, इतना मस्त सब्जी पनीरी के बनाई दे यार कि हमार हथवई चाट के पेटवा एकदम डांडोल होइ गए। देखत ही, पेटवा निकल आए बहरवा तक का। हाँ, तो तोहरे तो यानी खाई पी लिया, ढाकी तू पी लिया, लइ जाए के धई दिया सिरजी के। एक हफ्ता तक का खावा जाए, गोझिया धरा बा एतना बनाई बनाई, नमक पारा बनाई डारे हा, झउआ भई पनीर के सब्जी बनाई डारे हा। चला वही फ्रिज में लइ जाए के सब्जी वब्जी धई दिया जाए, खराब ना होए, 4-5 दिन सब्जी चले पनीर वाली, बहुत नीक बा, थोड़ी के लइ दिया जाए ना, तो खाई दिया जाए, खाए खाए, बहुत मस्त बा। हाँ, त ये बहिनी दीदी, जौन वीडियो देखत हया, तोहरे ना सब जनी का कहत हन। बहुत बढ़िया हमारा देवरनिया गोझिया बनाए बा, छोटकी गोझिया बनाए बा, बड़की गोझिया बनाए बा, एकदम रस से भरी बा, एकदम रसदारी बा। राम जे कहत है ना, गोझिया तैयारी बा। हाँ, सब जने जे जे वीडियो देखत हुआ, बहिनी और दीदी, और काकी और माई और भैया, सब जने आ जा, जा भाई पंचमी आए, आज नाग पंचमी आटे, सब जने का गोझिया बढ़िया स्टैंडर्ड गोझिया खियाई दिया भाई, स्टैंडर्ड गोझिया हमारे देवरनिया बनाए बाटे। आए एक कटर कटबा ना तो टपर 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 रस चुए गोझिया मा का, ऐसन गोझिया हमारे देवरानी बनाए बाई, बात नाई ना। अरे बहिनी, बहिनी ओ दीदी, जे अउबू खाए उहो पछिताबू, आ जे नहीं अउबू खाए उ तो बहुत ही पछिताबू की गजब बनाए गया पंचमिया का। मोटका, मोटका दीदी बलाए रही नी, आ गई होई तो चार गोझिया खाए आई होई थी। और जे आए बहिनी उहो पछिताए, आ जे ना आए उ तो बहुत ही पछिताए, बहुत ही पछिताए कि मोटका दीदी गोझिया खाए आई होई थी। दू दू मेर के गोझिया बनाए रही, एकदम रस टपके वाला गोझिया रहा। रस से भरल बा, रसदारी बा, काऊ करी गइया हो जिया ललचात बा। रस से भरल बा, रसदारी बा, औ काऊ करी गइया हो जिया ललचात बा। ए, ये छोटकी, हाँ, वही बड़के गोझिया वहाँ का लौटी बहिनी, चार गोझिया खाई थी, किंची पानी पी थी। ए, भवानी की जाए स्टैंडर्ड गोझिया बनाए यहाँ बहिनी। लौटू हम चार ठवरा खाई थी, अब्बे खाए, अब्बे देखे वाले देखिए तो अब्बे यहीं खाए गोझिया बा। आ देखिए, अब्बे जब खाबे ना, अब्बे जब रसा टपर टपर चुए ललचिए, ये तो देखे वाले यहीं खाई, बात ही नहीं ना। ला देवरनिया हम खाई पहले दो ठू भवानी की जाए। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। तो भैया, यो बहिनी, यो दीदी, हाँ तो वीडियो का फटाफट लाइक करा, और चैनलवा का भैया, बहिनी, दीदी फटाफट सब्सक्राइब कर लिया। जहिया अगली वीडियो डारी ना तो आपके पास फट से पहुँचे और झट से देखत जा। और वही जवन लाल लाल घंटी बा, ओका ना भुला जा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।